भुम, भुम। हम आपन नींद हराम कइके करे लगे आए, नहीं तो सार खीस बघारे सोत बाय। अरिया दादा रे, ई सार काव खाए के सोवा बाय, धइके ठुस ठुस ठाए ठाए मारत बाय। अब बर्दाश्त के बहरे है। सिकुआ रे सिकुआ। अरे सारे उठबा कि ऐं करता, ऐसे सोबा त खोई जाबा, उठ के बैठ। के हो? अरे सारे हम होई, पहचानत नाहीं हा, अँखिया पे चर्बी चढ़ गया बा तोहरे। का हो मक्कू, केस तू सो उठ के आज फाट परा? बच्चा सिक्कू, अगर तू ऐसे सोबा त खोई जाबा, माल हाथे से निकल गया तो कुछ न कह पउबा। काहे, का भवा? अरे सारे का भवा का हो? तू कहत रहा सुलगनी बिटिया खंभा से ही, ओका देखेन कल पोक लौंडा बैठा के टहरावत रहा। सही में हो? और का सारे हम तुमसे झूठ बोलब? इस बात बा, चला सो उठ के सुलगना दुआर छाप ली, कहूँ निकरे न पावे हुए। ठीक है, चला। बेलनिया, अरे बेलनिया, बेलनिया, पता न कहाँ मरि गए, सुनत ना एक दाएं कहे बे कहैया उठा ले जा, देहिया में हमरे आग लाग जात है। कुछ सुनात बाय बे? सारे चुपचाप कान लगाए खड़ा रहा, बोला जिन। कैसे न बोली यार, बाथरूमवा बहुत गंधात बाय। बच्चा मक्कू, जो हो खुशबू लेक बा, थेक बदबू सूंघे के परे। बेलनी, चुप सारे चुप, बिल्कुल बोला ना। बेलनी, अरे ए बेलनी। का वाय मार चिल्लू बाहर मचाए हा? अरे बेलनी कहाँ मर गए? अरे बेलनी मरी नाय गए, जिंदी बा, गए बा हमरे ता भिल्लर खेस चाय आने। बड़का चाहिया होइगा हा तू, ओका चाय आने पठाए हैं, उन्हों मन तोरा महारानी घरे बना के नाय पियाए थे, गए हैं खरीदे। मक्कू भाई पता चल गयो, ओके, उ भिल्लर की दुकानी गए बा चाय आने, तुरंत चला, वापिस ना आए पाए हुआं से। ठीक है, चला। भिल्लर दादा, चहिया बनी कि ना तोहार? कितनी देर लागे? जून भई के बैठे हमें। बच्चा, जैसे अब तक वैसे थोड़ी देर और, बस तैयार होए वाली बा, उबाल लेती है। अरे, जब से बैठी है तब से तिहे कहा तहा। देखा चाय महारानी, जल्दी उबल के फुर्सत लिया तू, ज्यादा समय ना तोहरे पास। का हो, का हाल बा तोहार? काहे, तुहे हमरे हाल से कौन मतलब बा? अरे, जब तुहे हम अपन जान मानी थी तो तुमसे मतलब ना रखब, कैसी बात करती है तू? वह तो यार, ये समझती ना है ये बात। देखा सिक्कू और देखा मक्कू, अब तोरे दोनों जने के ऊ कंटा पे ऊ चबरा मारब कि तोरे दोनों जने अपन बत्तीसों दांत अपने घाघरा में ले लेबा। हमरे सब घाघरा ना पहने है, तो हमरे सब अपन बत्तीसों दांत तोरे घाघरा में रख लेबे। तोरे दोनों जने पगलाई गा का? अरे हमरे दोनों जने तो तोरे पीछे कहिए से पगलान फिरत है, तू आज समझतिया। तोहरे दोनों जने जौन पगलाई गा हा, ओकर इलाज हमरे लगे बाय। अरे हमरे दोनों जने तू इलाज कइ देतू तो मजे आई जात। तोहरे दोनों जने एकदम खाटी पैला है गा हा, तोहरे दोनों जने से बात करब बेकार है। अरे बेलन देई तो हमरे सब अपनी तरफ से हाँ समझी। अब तोहरे दोनों जने केवल लात घूंसा खाबा और कुछ ना समझबा। एके मतलब फिन हाँ है। और का यार, हाँ है। पट पगौटी काटे। मक्कू भैवा, अपने दोनों जने काम बनी गवा हो। हाँ सिक्कू भैवा, बनी गवा। सिक्कू क माई अपने बेटवा के परवरिश इतनी बढ़िया भय बा कि हम चाहे जहाँ जाई थी, ओके और ओकरे करतूत के बखाने सुनी थी। अरे तो अपने बेटवा के हम खूब दूध पियाए हई। अरे तो खूब दूध पियाए हा तो एक मारा तोहार बेटवा खूब बौरायु गवा है। का कहा था, हमार बेटवा बौराई गवा है? होश मा हा कि नाय तू? अरे हम खूब होश में हई, तोहार बेटवा बौराई गवा, ई बात एकदम सही है। अरे उ सारे इतना बौराई गवा कि हमरे होटल बैठ के सुलगनी बिटिया के साथ छेड़खानी करत रहा और सुलगनी बिटिया गवा थाने, अब सीधा 76 लागे। अरे दादा रे, इतनी बड़ी बात होइ गए? और का, इतनी बड़ी बात होइन गए। अरे तो अब हमार बेटौना कैसे बचे? तुहें अगर अब अपने बेटवा के बचावे के बा त एक्के चारा बा। कौन चारा बा भैया, जल्दी बतावा। चारा यह बा कि अब्बे तोहार बेटवा आए घरे तो ओके तू बद्धी कइ दिया, तब तोहार बेटवा बची जाए। बद्धी कइ दी हम अपने बेटवा के? हाँ, अगर तुहें अपने बेटवा के बचावे के बाय, तो ओका बद्धी करे के परे, काहे अब ओका बचावे के ताऊ रखो चारा रहि नाई गा बाय। ठीक है, आवे दिया सारे को, ओके हम बद्धिन कइ दिया भाई, ओकरे जिंदगी से प्यारी ओके ठुल्लुआ ना आए ना। ठीक है, फिर बद्धी कइ दिया तू, बद्धी कइ के हमें मिला, बाकी इलाज हम कइ दिया भाई। अब हम चलन। ठीक है, चला तू। सार दुलारे दुलार में एकदम ही पगलाई गवा। आवे दिया ससुर का, आज बताई थी हम। अरे दादा रे, ये तो एकदम रुआब में आइ गा है। बाबू पाए लागी, अम्मा पाए लागी। खुश रहा बच्चा, खुश रहा। का भवा अम्मा? तोहरे अम्मा कुछु ना भा बा, जौन कुछ भा बा तुहें भा बा। तू साले एकदम बौराइ गा हा, पगलाइ गा हा, तोहरे चर्बी चढ़ गए बा, तू चारों तरफ सीटियाबाजी करत फिरत हा। अरे बाबू, उमरिया है सीटियाबाजी करे का, तो और का करी, ये जवानी में थोड़ा गोड़ा हम। तू हमरे सथवा चला कमरवा मा, तब हम तुहें बताई कि तोहार कौन उमरिया है और तू काव करबा। ठीक है, चलते ना, हम कहाँ मना किहन। अरे दादा रे, लइ गए भैया हमरे। अरे माई रे। भैया हमरे डंडी हलाल होइ गए।